जीजी, ननदिया कितना ठीक खाना बनाई है। जीजी, बहुत अच्छा लगत है देखे में। सब्जिया तो लगत है और बढ़िया बनल है जीजी। कौन सब तो ऐसन खाना कभी भी ना बना पावे के। जल्दी जल्दी हमन खाना खा लेती जा, नहीं तो देख ली ना तो बहुत बड़े बवाल हो जाई। वो डाइन तो रहबे करिया, तो दोनों बम्बई से डाइन आ गईनी। तीनों तो उ तीनों, उनका माइयो डाइने हई। चल हई, जौन खाई रहबू ना, उ तो पेटवा में से निकाल लेंगे, पेटवा में से। अरे जीजी, जब चंपा पूछिया तो कह देवे के कि बसंती तो हमाई खाई हई। बसंती पूछिया तो कह देवे कि चंपा तो हमाई खाई हई। जब तीनों नंदिया पूछिया तो कह देवे कि तोहार माई खाई हई। जब बूढ़ा पूछे अइया तो कह देवे तोहार बेटिया खा गईले हई। जी, दखिनहा सही कहत हई। ई बता देवे के तो चारों जनी अपने में लड़े लगिया, तब तो खूब मजा आई। आज तो देखे के मिली कि खाना खातिर कैसन चारों जनी अपने में लड़ाई होत बा। ठीक बा, अब जल्दी जल्दी खा लेथिन जा। आवा बच्ची लोगन, चल लोगन खाना खाई लें जा, बहुत तेज भूख लागल है अब। हऊ दोनों बच्ची मुंबई से आइल हई आ खाना ना टाइम से मिलत बा। ए, ई चारों तो संगवे खाए आ गईनी। बच्ची, खाना अंदर से उठा के लेके आवा, खाए ले जल्दी से, भूख लागल है। अम्मा, खाना तो बाहर ही रखल बा। ई बहरवा खानवा निकाल के रख देहलस। हऊ देखा, मोटकनो हथियार उनको चमचा लोगन क, ई तो लपट गइल बानी। कोनो हथियो बना के ना खा पावत रहलू, इतना मेहनत से हमार बिटिया सुबहिये से उठ के बनैनी आ तैयार हो गईनी खाए खातिर। सब जनी 10 बजे सोए के उठिया, भुखायल रहिया तो दूसरे के बनावल खाई लीहा, का करिया ई जो? अच्छा से बना के खाना ना देले होइया, लेकिन अपने बना के रखा, उहो ना खाए दीहा। अब पता चला, एक दिन बना के रख देलू, आ हमन के खाए ही जा, त कैसन लगत है? सब जब बना के रख देती जा, आ तोहन लोग खाए लगत हू, त उ ना ठीक लगे? एको बार ना सोचू कि उन्हन के बची कि ना बची। त खाली खाना पकावत हऊ, हमन त कुछ करावत नहीं खी जा, खाली बैठी रहत हई। ऐसे खाना बना के देऊ नाही, और न त दिन भर भुनभुनाल करत हऊ। बस हो जा तोहन लोगन, 5 बजे चाय चाहत, ऊपर से सज धज के तैयार होके दिन में घूमत हो जा। न कुछ करे के, आ यहाँ बात बनावत ही जा। चिंकी, यहाँ देखो, खाना के लिए लड़ाई हो रहा है, इससे अच्छा तो हम लोग मुंबई ही ठीक थे। हाँ दीदी, आप सही बोलती हैं। मोटकनो हथियो कहले होइया कि चला निकालल जा आ निकाल के खा ले जा। अम्मा, दोनों चमची तो हइये ही हई। जितना मोटको हथियो कह दिया, उतने ही ई दोनों जानी करिहा। ए चंपा टंपा, 6-6 महीना रह के इहवा जौन तू अत्याचार करत हऊ, ढेर बोलबू तो यहाँ लोटाई लोटाई मारब। मारब ना तब तोके समझ में आई कि हमरो नाम मोटका देवी नहीं है। कब से मोटका हथिया, मोटका हथिया कहल जात हऊ। हम खात हई, उहे तो तू ना खात हऊ। तू मोटा जा, हमके देख के काहे जरत हऊ? अरे मोटकनो, गदैया भैंसियो, हमारी बिटिया के जो बोलबू ना तो ठीक ना पड़ी। बिटियन की बोलबू तो मारी डाला मोटकनो, ई बताई देत हई। अच्छा बूढ़ा, तो अपनी बिटिया के समझाई दियो कि हमके मोटका हथिया भैंसिया ना कहे। अब से बोल दिए ना तो झोंटा उखाड़ उखाड़ी मारब, आ तू एगो बीचे में तोहू के मारब। हर इतनी हिम्मत, हमन सबके तो बोलत हो तो बोलते हो, और हम अम्मो के ओर में बोलत हो। ढेर बोलबू ना तो अब्बे झोंटा उखाड़ी के मारब, समझ में आ जाई तोहके। ये से जानत नहीं कि ज्यादा ठीक है, जौन होत हो ठीक है, लेकिन आज तू बहुत बोलत हो। आज हम तोहे बतावत ही कि झोंटा कैसे उखाड़ल जात है। बोलो हथियो, अब समझ में आई। माई, अरे बचा लड़का देखी ना, हाँ, बचा। दा बच्ची, छोड़ दा, कुछ ना कहब, छोड़ दा। कुल बदमाश नाचते हलस। अब बतावा मोटकनो हथियो, हमन के तो हमन के बीच में अम्मो के बोलत हई। छोड़ दा बच्ची, छोड़ दा। आज मोटकनो के हम बता के रहब, हमन के तोहू के बार बार बोलत हई। रही तो अब मोटकनो हथियो ना बोलिया कबो।